मोबाइल देखत देखत प्यास लग गई, चलत ही भौजी से पानी मंगावे। ए भौजी, भौजी। का हो नंदो, का बात है? अरे भौजी, बहुत तेज पियास लागत रहा, हम कहे रच पानी मंगाई ले, जा तू एक गिलास पानी ले आओ तू तनी। का कहो, तोरे कहत के शर्मो नाई लागत बाटे? अरे एमे कौन शर्म, पनिये त मांगत ही। तोहरे आँखी ना देखात बाटे, सबेरे से उठ के हम काम धाम करत ही, तू बैठ के मोबाइल चलावत हो, एक गिलास उठ के पानी नाई ले पावत हो। केस गरमात हो, बैठे है मोबाइल चलावत है, मोबाइल चलावे कोनो काम नाई है? अच्छा, तू मोबाइल चला चला थक गई हो, हम जाई पानी लियाई तोहे बिना। अरे भौजाई हो, नंदे का अगर एक गिलास पानी लिया दे देवे तो कोनो हर्ज हो जाए? सुबेरे जौन उठ के बैठी हो ना मोबाइल चलावे, चली जाओ ना बताओ तोहे। और इतनी पियासी हो, जाए के अपने हाथे लेके पानी पिया। मतलब तू हमें पानी लिया के ना देबू? ना देब, का करबू? रुका था, मम्मा के बतावत ही। तो इतनी मन बढ़ हो गई हो, तू अपने नंदे के कहा ना कह सकतू? महतारी के राज में ये कुल करता हो, जब हमार महतारी ना रहे, तब तू का करबू? तब तो भैया तू अपने घरे ना आवे देबू। जौन चार दिन से यहाँ खूंटा गाड़ के बैठी हो ना, चली जाओ अपने घरे चुप मार के। जब से आए हो हुसनी लगाए हो, हे लियावा, हौ लियावा, हेस करा, होस करा, हम मनई न होई? तोहार जांगर जांगर है, हमार कोनो जांगर ही नाई बाटे, हमार कोनो मेहनत ही नाई लागत बा काम धामे में। तू हमसे ऐसे बात करता हो, हम तोहार नंद बाटी। रुका तो हम अबे अपने अम्मा के बुलावत हई। जा अम्मा के बुलाओ चाहे बाबू के, हम केहू से डेरात रात नाई। हे माई, माई। का बा बिटिया, का बात है? देखत हो भौजी हमसे का कहत है? का कहत है? एक गिलास पानी मंगाई ले है, कहत है जा अपने हाथे से लेके पी ला। अरे हम नंद ही का, हमार इतना नाई हक बाटे, भौजाई से एक गिलास पानी नाई ले सकित? अरे बिटिया, ले सकत हो, काहे नाई ले सकतू? वह एक गिलास मंगाए है, चली गई मुंह फुलाई के। और कहत हन, जा अपने अम्मा से बताई दे, हम डेराई डेराई तो नाई। अम्मा तोहरे जीतबे ई हाल बाटे, जब तू मर जाबू, हमें लागत है यहाँ घरे में दाना पानी बंद हो जाए, हम यहाँ घरे में आई नहीं सकित। अरे बिटिया, अबे तो हम जियत ही, काहे टेंशन लेत हो? चाहत हो का भाई हम मर जाई? अरे अम्मा, नाही, नाही, तू जिया, हमरे आयु लेके जिया तू। अरे बिटिया, जानत हो तोहर भौजैया ऐसे बाटे, हमहू के जवाब दे देत है, का करी? तोहे लेके पी लेहे होतू एक गिलास पानी। मतलब हमार कोनो इज्जत बा कि नाई बाटे यहाँ घरे में, बतावा? नंद बाटे हम, का हमार इतनो कहा न कह पाई हो? अरे बिटिया, जाए दा, चार दिन के बाटू तू, अपन कई धई के रह लई ही। ओकरे बाद तू खुदे अपने घरे चली जाबू। एकर मतलब तू चाहत है कि हम अपने घरे चली जाई? तू भौजी से चल के नाई डांट सकतू, दो बात नाई बोल सकतू उनका? अरे बिटिया, तू तो चार दिन के बाटू, हमें यही जिंदगी भर रहे के बाटे। आज हम ओसे झगड़ा कइ लेब, काल के हमरे न ऊपर आए ना।